कोई ना। अबे तू हमका जनबो ना करते है, ठीक है ना? अरे करबे का तू यार हमारे? अरे शांत रहा। हमरे पास 50 वोट है। अरे यार देखा जोखू भैया, नाराज ना होइ चाही, एक काम करा तू काट ला यार। अब तो साले हरदम आइके जहाँ देखा आइके वहीं विवाद छेड़े रहत है। मंगनी लेके चला जइहैं, बढ़िया लाइके गंधवाइ धइ दी। नाई बढ़िया साफ कइ धोआए वाए के लाइक the. लेवे कम धोई, हमका जाए के हाथ। देरी होत गया है। पूरा पूरा पोंछ लेते हैं। कहते भैया। का कहता है? यार, एक काम रहन तोहरे लगे, बहुत उम्मीद से आए ही भाई। बतावा, हमका जल्दी हुआ थोड़ा। अरे, जल्दी है तो तनिक सुन ले 2 मिनट। अरे, बतउब्या, वैसे पहुंचा तो ऐसे सुन लेब ना यार। भैया, 1000 रुपये उधार दे दे। भैया, बहुत दुख में बाटे, ये जान ला, मना ना करे भाई। पूरे गांव में हेर के आवत ही, तुहिन बचा है। अरे, तो का हमरे पैसवा हियाँ पेड़ लागा का, तोड़ के दे? यार भैया, इस तरह ना कहा, ये जान ले, आखिरी उम्मीद, आखिरी सहारा तुहिन बाटे। भाई, पैसा वैसा है ना, काहे के हमका पकावता है, ठीक? भैया, दइ दे, बहुत जौन तहा मेहरबानी होए हमरे ऊपर। कौन मेहरबानी हमार हो यार? भैया। जब काम परत तो आए में आता है ना, तब तो फिर बाप पूत बहुत आई ठोला। अब भाई ना है ना पैसा। भैया, कहा थे ना, सब समय बराबर ना रहा। वह तो कहते आज मैं मैं करता, अगर न काम रहत तब तो रास्ता चलत डांटत है। यार भैया, जानते ही बोली ना बोला भाई, होए तो 1000 रुपये दे दे तो हाँ, तोहका भियान लौटा दे। हाँ, नाम ले, ठीक है ना, मूड ना खराब करा। अहिया जा, चाबी लेता ही जाई हम। यार, सारन फंसते ना, ना कौनो, आज बहुत दारू पिए के मन कहा था, 1000 देते तो अब एक बोतल लाई बढ़िया, अकेल बैठ के बाप पूत पीत, अब क्यों ना पिए। अब आज जौन आटे बढ़िया मूंग दाल नमकीन ले आई, बढ़िया चलत, मौसम ठंडा रहा। पर सारन कोनो पटते ना, ना कि दे दी 1000 रुपये, जाए उड़े जमे ना। ओए मतलब, अब आई बात कई समझ में। रुका तो देंगे तहाय भूत, तहाय कौन औकात। ऐसा कुछ। जात ही, हमारे आओ शाम तक। लाए भैया। कहाँ लाए? बगल हवा यार, मैं तू गए ना घेरे यार। भैया, दइ दे, कबो कामे आऊ। का कामे आऊ बे? भैया, 1000 रुपया दइ दे आज। ये जान ले भैया, हमरे जौन सारे के सार बाटेन ना, उनके मेहरारू बहुत दिक्कत होइ गया है भैया। अरे यार, मूड ना खराब कर रहा था, गाड़ी ना बढ़त यार। जान तो अबे तक सही रही। का सही है? गाड़ी मेंटेन रखबे ना करता तू सब। मेंटेन का, कबाड़ थोड़ी है, नई गाड़ी है। पनौती लगाए जाकर तो जात रहे। यार भैया, गरमा ना, ना देखो जिंदा, पर इतना रोबा ना हमका। अरे यार, हम कैसे जाई? जाम होइ गया यार। कत्तो कुछ भवो ना है ना यार। मैं तो एक बात कहा, रिसियाई जाबे। का कहबे? अगर 1000 रुपये दे, तुरंत एका बनाई। तोरे बस के कुछ नहीं, ठीक है ना? वो चश्मा लगा के बताओ तो। पागल है का? 5 दिन हम जौन आटे एक गाड़ी की सर्विस करे सीखे ही। 5 दिन, छठा दिन मोबिल ज्यादा डाल दे, इंजन सीज हो जाए, कहीं चला है। अबे तो यार, का भा बिरक्यू ना जाम यहाँ यार, दोनों। या गेरी न्यूट्रल के बाटे। 1000 दे भाई, देखा लगे हाथ बनाई तुरंत है। चुटकी बजाए के बनाओ, चुटकी बजाए के। वहीं पे। वैसे गड़िए ठीक है। तै तो कुछ ना कहे। पागल आ का यार भैया? अरे पड़ोसी है, कबो गाड़ी मांगब तो देबे ना। चला ठीक है। हम उल्टा सीधा काम ना करी। रुका रहा, लेके आओ तो 1000 रुपये। हाँ, लेके आवा। आवा, तोहरे सामने सही करब। जब कहा थे ना, अंगुरी जौन आ, उ घी जौन आटे, सीधी अंगुरी ना निकरे ना, तो अंगुरी टेढ़ करे के पड़त। अब तू दे दे भागत की 1000 रुपये। हाँ, ले। अभियान लौटा जाए आपसे, ठीक है ना? बिल्कुल भाई, अभियान तोहका लौटा देब हम। सही भाई। अरे अबे ना रुकबे यार, देखे ते आके देबे। अब हम सब होमक मिस्त्री बिना पैसे ले हाथ लगाए के ना, 5 दिन सर्विस सीखे हैं हम। अरे यार, जल्दी सही करा, सर्विस सीखे। हम तो ना देखे कबो कोनो गाड़ी बनवत। यार भाई, ये ना सीखे ना। तो? इंजन उंजन सही है। सब सही लागत है हमका। रुक जा भैया, हाथ दबाना है। अरे। देखी बढ़ाई के। हाँ, देखा तो। हाँ यार, कैसे चले ला? अरे यार भैया, सब दिमाग के खेल आटे, इस तरह ना जान गया। चला ठीक है भाई, जल्दी में जा, जा। कल सवेरे आउब तोरे घरे पैसा ले, जान लेते जहाँ मिलबे हम ले लेब। हाँ भैया, बिल्कुल, बिहान सवेरे लौटा दे। ठीक है। No, no, no. आज चलते बाप पूत पी के सोउब, बिहान का बिहान देखा। का हो? सुनात ना है दादा? का बा? मेरे सड़किए काहे काट लेता है? कहाँ सड़क काटत है? घास छोलत है। आ घसिए सब तो ई मटिए जौन छाँट लेता तनी तनी। अरे तो यार, अब उतना तो कटबे करब, आपन खेत है। हमार भाई बताओ, सड़क का ई माटी मतलब चपकवावत है, तू आ, मतलब साँट देता, मतलब काट देता है। अरे तो यार, काटत है तो घास साफ करते, उसे थोड़ थाड़ कट जाता है, का भवा? का दिक्कत है तोका? हम अपने खेते में करत है ना। मतलब चिल्लावे तू, हमका चिल्लावे, हैं? अरे यार, काहे ना चिल्ला? तू आके बीच में डिस्टर्ब करता है उसको। प्रधान के भाई कोनो इज्जत नहीं? कौन इज्जत तो है बा? अरे यार, छाँट लेता, जैसे कहता छाँट लेते तनी तनी, वैसे तनी तनी कबो रखबो करते हैं अपन। अरे तो यार, काहे के हम रख? प्रधान आके दबिना, वो रखिए अपन। सब प्रधाने करवाइए, बाद में का होगा, जब झगड़ा होए लागे, कहबे हम कुछ करे नहीं यही। हाँ, तो हमका फालतू ना बोला, ठीक है ना? निकल। काहे का कटबे न, बता देते, समझे ना? अरे यार, तू हमारे फरुआ पकड़बे, हैं? फरुआ पकड़बे? फरुआ पकड़बे तू? तू हमका मरबे? हैं? मतलब हमका मर, हैं? तू हमका बुढ़ापा तू मारता है, हैं? ये बात, ये बुढ़ापा है, तहीं से इज्जत करता ही, समझे कि नहीं? ना बताई तो का भाई? का बतउबे, का बतउबे तू? बहुत तार भाई प्रधान है, तू जाई जौन मन के तौन करबे, मरबे हमका? हमका रोवाबे तू? हाँ, रोवाब, मरबो करब, मरबो करब, मरबो करब। रुका तो अपने भाई के बुला के लावा, देख बताई तो का हम। जा बुला ला, देख ले तोर भाई, जा। ताहे सारा झाड़ दे भाई, जितना गर्मी है तोरे ना। हाँ, जा झाड़ दे। हाँ, तोरे के रुका। 20 लौंडा देखे ही। अबे काल के लौंडी आई, हमका गरमाता हूँ, ऊपर से बताओ तो हम सब काट दो। माई का हमरे बैठे रहा, इस ना रहत। नीम इकट्ठा करत यहाँ, पता नहीं का करी हैं। जहाँ धई द साला घर गंधाए लागे। चार आदमी आवत हैं, कहिए प्रधान जी तोरे हियाँ का गंधात है। अब चली उनसे हम बताई कि नीमिया गंधाती है। है ना, बैठे रहा, इस नहीं रहत। भैया। का भव? हमका जोखू मारेन है। जोखू मारेन है? हाँ। काहे का? हुआ बताओ, चकरोट काटत, हाँ, हम रोके का होगा थी। हाँ। कि का होगा थी, चकरोट जिन काटत, हमका तो वह मारेन है। रुका तो भाई, इनका जोखू के ना हम सही कह देते, इनके ज्यादा कीड़ा हो गया है शायद। जितने बुढ़ाता हूँ, उतना छठियाता हूँ, इनका समझा ला, नहीं तब की जान ला, दोबारा हम छोड़ब ना उनका हम। अरे नहीं, झगड़ा लड़ाई ना करे के चाही, लेकिन हम चलते उनका समझा देब अच्छे तरीके से। हाँ, ढंग से समझा दे चल के उनका। एक काम कर, घरे जो ना चाबी लेके आओ स्कूटी के, बताई। हाँ, हमका नेताही देखा है, हमका जानते नहीं। अबे बाबू, कितना चिल्लात रहा है, बीछू उछू मार दीस का तोरी? नाही, नहीं, जौन प्रधान के छोटको भाई करा बाटन, बंटाऊ। हाँ। आए रहन हमका रोब देखाव, कहता है, "एक जिन साफ करा, ना काटा।" कैदा काहे उनके अटकावत या खेत हमार है, जौन आटे हम साफ करब आपे। वह तो कहे, तो कहें जाते अपने भैया के लिए, प्रधान का। ले, या बाटे हम देखा, कितना काटे यहाँ, देख ले। हाँ, तो कितना काटे है, देख ले, बता, बता। छाँट ले। थोड़ बहुत। छाँट लेता, कबो रखे जिन कहा, झगड़ होत कहीं हमारा बनाए दे का होगा थी, और ऊपर से हमका मरबो भैन। का हो जोखू? हाँ, प्रधान। यही करब्या यार तू, हैं? अरे यार प्रधान, अब थोड़ बहुत तो कटबे करे यार। ई थोड़ बहुत आटे। चुप रहा, हम बात करता ही ना, फालतू ना बोला। थोड़ बहुत काहे काटता भाई, हैं? अरे अब घास छीले तो मान लो थोड़ बहुत निकल जाती है, मतलब। प्रधान जी, जौन आटे धान निरावा ना हो, अरे अब जौन पूरा खेत में फैल जाती है। तो हम कहते खुरपा छोल ले, दवाई आए हो, दवाई मार दे, तनिक माटी धरे के न होए तो कसे खोद खोद छपकावत रह गया। अरे तो का तो है भाई, अंत आए का करिए, गरमाइए आन के यहाँ पे। ना तो तू एकरे ऊपर हाथ उठाऊ बे बुढ़ाई दाव यार, अब लौंडा आटे, ओका बोलत रहन तो समझ ले के रहन। हाँ उठाओ भैया, जब उल्टा सीधा बोलिए तो। का उल्टा सीधा बोले काका, हमका ये बताए दे, ई मतलब मटिया काहे में ढेर छाँट ला, देखा कितना माटी इकट्ठा करे, देखा। अरे तो कहे तो थोड़ बहुत कटे यार, तू ए, तो चिल्लाया ना, जोखू बता देते हैं। हम कहते फिर रखबो तो ना करते। काहे के न चिल्लाई? चिल्लाया ना। नहीं, काहे के न चिल्लाई? ना, ठीक होई ना। अबे तू हमका जनबो ना करते है, ठीक है ना? अरे करबे का तू यार हमारे? अरे शांत रहा। हमरे पास 50 वोट है। अरे यार, देखा जोखू भैया, नाराज ना हो चाही। एक काम करा, तू काट ला यार। अब तो साले हरदम आई के जहाँ देखा, जहाँ देखा आई के वहीं विवाद छेड़े रहत है। और का? तो का, और कोनो काम धाम ना रहा? नहीं, नहीं, रंगबाजी कैले दुई ना बा। अरे, अब की अरे, एक बार धान कटवा दे दे बा। अरे काका, शांत रहा यार। हाँ, बाबू काटा, तू एक बीता काटा। तू यार सब काट ल्या। हमें का 2 महीना बाद बनवा दे, तू काट ला सब काट। काटा, काटा बाबू। ला, हमका कौनो दिक्कत ना। चल, बैठ, बैठ, चल, बैठ। हरदम आवारागिरी करबे, मारे कंटा अपन के मूड़ लाल कइ देत तो है। बैठ जल्दी। काका काटा, काटा, कौनो दिक्कत ना ना, हम 2 महीना बाद बनवा दे। अरे बाबू जाए जा। अब तू बाबू बुढ़ाई दाई छटिया जात है। नया उम्र के लड़किया भाई चाप देत तो निपुर जाते हैं। ओ का मार देंगे, उनके कस दबाइ दी कखरियम ना। अरे जब पहलवानी लड़त रहे तब लड़त रहे, भाई जो ना तो ना साथ ना दे करिया सरिया, ऐसे अकड़े ककड़े रह जावे। यही बिना त ना डराने, भौकाल मार दिन 50 होता है। 50 और तू कुछ ना कह पाउबे, ये भौकाले मरबे। चला जाओ यार, अच्छा मेर सही करो, बाना फटाफट। ना के आए तोहरे लगा, हम आई तो एक काम अढ़ाई देबे। जा, जा, जल्दी जा। अब तनिक ढंग से करा, आवे जाए खमाइन तू इनके बा। दू चक्का मोड़े में सरक के खेते में आ जात है। पेल देबे एक बित्ता चकरोटे कट जाए। और ढंग से घास छोला, नहीं तो कहती जा हम छोलत है घास। मतलब अब तू प्रधान हो गए तो तू अब प्रधानी हमरे ऊपर चलाउबे, आए? प्रधानी चलाओ ना बाबू, देखे न्याय जोन होता है ना, अन्याय ना करा, बता देते ला हैं। तू ही सही करा, ला। हाँ, हम सही करते हैं। हम चलते बैठे। हाँ, जा बैठा जा, और का करबे? जौन आते आवे जाए कि नहीं का, तबो ना समझता कि हल्का दरेसी मार के घास है हटाई तब। काट देंगे माटी, जितना कटिए ना, उससे ज्यादा तो भाई खेत में चली आए। ओ है। हाँ भैया। पैसों में कह रहे लोग ना? हाँ, हाँ, बिल्कुल कह रहे भैया। हाँ, तो दे लाग, जल्दी दे। है ना, ले। ई का हो, ई तो लोटा है यार। हाँ भैया, थमो कह रहे ना, बिहान सवेरे तोका लौटा दे। लोटा दे कह रहे, लौटावे कह रहे? अरे यार भैया, हमका लागत तोहरा सुने में जो ना फेर हो गया, हम कहे लोटा दे। अब यार, वो हमारा दिमाग खराब करता, तू बता देता ही। हम दिमाग उमाग ना खराब करते ही भाई, अब तू सब जो नाते सुनबे आइए ना, गलती हमार निकाल देबे। मतलब 1000 की लोटा आता है, का करबे काम? 1000 रुपया मार दे बस। भाई ये देखा, पैसा तो हमरे लगे ना है बा, और ना हम दइन पाउब, लोटा लेके ले ले ना जा। तो का करे, कहा कि हमका 1000 दे दे, बहुत जरूरी है, बिहान दे दे। यार भैया, अब बार बार उहे कहवावत, हम कहे ना सवेरे लोटा दे, लोटा दे तो ले जा पाए यार, पैसा ना बा हमरे लगे, ना दे पाऊँ। मतलब दोबारा तो कबो काम ना लागे ना हमसे अब? ना लागे काम, जैसी ले लीन कबो देबे ना भाई। चला ठीक है, हम तो निकाल लेबे करब, लेकिन दोबारा कबो जब आउबे ना घाटे तो बताओ तो को। जा, जा।